गांव में खेत में बैठकर भुट्टा खाने का मजा ही कुछ और है। दीदी रोज बिकने आता है यहाँ? हाँ, हाँ, दुसरिया तिसरिया आवा करला कुल। अरे, एक भुट्टा हमार ठेला पर से गायब है, वही में से केउ जनी लिहू है। ये तो वो बगाड़ा, कितना होश है देखो। ये तो का करे, पहिले में निकार लिहू भौजी। ये अब्बा एक्के लागे सबके भूजत तो दियत तो लेतिउ। अरे बहिनी, हम ही चीखा का मारा ले लिहन हा, मोट मोट भूजे पाए, तो हम कहन कि लाओ देखी अच्छा मीठा है कि नाई दनवा। ये बड़की भौजी है। हाँ बहिनी, का? उहे नरमका पतरका पतरका भुजवाया, मोट मोट भूज के दे दिया था। जनी दनवा मीठ रही कि नाई? ए, इहे पतरका पतरका भूजे जाने? अरे बहिनी, मोट पातर ना निहारो, हमार कुल मीठ है। कुल मीठ है तो एक जगह ही जाए के ठेला लगाई लो कोनो रोटे वोटे पर। काहे गंवई ले ले घूमत हो गाँव गाँव। भागो बहिनी, हमरे सलोनिया के बप्पा कहत रहे, मोटवर का सस्ता परत बा, एक बोरा एक्के लागे कुल खरीद लेला मंडिया से। तो के जत पतरका पतरका नरमका खरीदत तो उतनी महंग परत है 2-4 रुपया। नाई जनती बहिनी जुगुर छल, अरे प्रीति बहिनी, अरे जो तो ये मोट मोट ऐसे भूजी कर रोटे पर लगाए रहे दई दिए, तो मनई इनके लौट के मुंह पर बहाई दीजिए एक दाई खाई। ई तो है ये है। मनई खूब सोन सोन भूजियो। हमार ज्यादा सोन ना किहो, नहीं जारी बारी देबो। अरे वो काहे जारी बारी देब बहिनी, मने हमारी है आदत है, दिन रात हमारी है काम है, तो काहे जारी बारी देब? ये हमारे यहाँ वहाँ देहरादून में गा गा कर बेचते हैं। अरे बहिनी, हमहू गाई गाई बेचीत है। नहीं दादा, तू गाओ बजाओ ना, हालिस भूजो। भुट्टा ले लो, भुट्टा ले लो, भुट्टा ले लो, हो भुट्टा ले लो, नरम नरम, ताजा ताजा, मीठा मीठा दाना। ये पहिले दे दो भूज के, हमरे लोग आपन खाई, ओकरे बाद जाओ गाँव में ललाओ। ये ललाओ क्या होता है दीदी? अरे ललाओ का मतलब जाओ ही चिल्लाए और काओ। ये मनई नुअन उअन पोत दिहो बढ़िया से। ये नींबू रखे हैं कि नहीं? नींबू लगा देना काट कर। आय, ई नेबुआ उबुआ रगड़े के परत है हमें? अरे तो नेबुआ रगड़बो कैसा? जब भूजे हो तो गीला नहीं होई चाहिए, जब नेबुआ का रस गार देबो हम। अरे नहीं दीदी, भून देंगे जब अच्छे से तो उस पे नमक जब छिड़केंगे तो नींबू रगड़ देंगे तो और अच्छा लगेगा खट्टा खट्टा। ये उ तो बड़ा खटलूस होई जाई तब। नेबुआ के रसा से भीज नहीं जाई। कहो मनई, नेबुआ गारी जात है? ये हम खुदई नाई जानी था कि नेबुआ गार जात है कि नाई, खाली नोन लइके चली था। अरे नीक करत हो मनई, नेबुआ लइके नाई चलत बाटिया, नाई तो सोन सोन झूर झूर भूज के देबो तो के नेबुआ वही पर गारी देबो, बस गिलाए जा दनवे। अरे नहीं दीदी, बहुत अच्छा लगता है। अच्छा कभी चलिए सड़क के किनारे कहीं चलें घूमने उमने जब रोड वोड पर, तो आपको खिलाएं। अच्छा ठीक है। अरे बहिनी, तोहरे देवरानी जेठानी के जोड़ी मा केउ नजर ना लगावे। ताओ दादा, देखो कैसनी बहत है दोनों जनी मा। अरे दादा, हमरे एक ठो जेठानी हुआ, नागिन अस हई। इतना है ये रखात ही बहिनी, इतना है ये रखात ही, दिन भर लड़ा करी। नाही तो हमरे ऐसन कुछ नाही है। जब हम मानत जानत ही तो हमहू मानित जानित है। एक चना म दुई दलियो नाही कहो भौजी। तब का बहिनी? हे भुट्टा खूब गरम बाबू, मलाया मजेदार, भुट्टा खूब गरम। हो मेरा भुट्टा बना है आला, इसको खाएगी दिलवाली, भुट्टा खूब गरम। हे भुट्टा खूब गरम बाबू, मलाया मजेदार, भुट्टा खूब गरम। ए मनई, जबनिया संभाल के बोलो, काहे खाएगा दिलवाली कहे है? ये सोचत है मर्दी मर्दा नाई है, मेहरारू अपने मन का खरीदत खात ही, चाहे जौन गाई दे। ए मनई, औकात मा रहो। यहाँ गा दिए तो आफत आ गई आपके सर पे। हाँ बहिनी, देखो कहा थी हमरे देहरादून में गाय गाय बेचत हैं और यहाँ गइबो अपाही है। अरे तो मेहरो देखात है। अरे हरमियावा गावे बजावे के रोकत है तो कहत है दिलवाली। हे मनई, अरे भुजाए तो लिहन तुहसे, लेकिन कई रुपया छल्ली देत है का मोलवइबे नाई किहन। 15 रुपया छल्ली मोटका बड़का, 10 रुपया छल्ली पतरका। ओ देखो हो, बजरिया में मोटका वाला 10 रुपया मा रहा, पतरका वाला 8। दादा तू तो ठगा था। ठगी तो रहे जो ना खाओ, हमार तो बिकाइन जाई, तनी भर और गरमाई के दे दे बब्बा आगे चल के केहू। ए भाव ताव करी नाई, भुजवही लागी। ए बहिनी, एक ठो तो हम लई लिहे बाटी, असमन जानो ई तो 15 रुपए खोजब मोटा है। हे मनई, कोनो जरूरी है ठगो? ये ठगब जरूरी तो रहता है, ठगे ना आदमी तो कैसे परिवार पाली पाई? किंतु हम ठगित नाई है, धंधा करे वाले ठगी हैं तब्बे घर चलाए पाई हैं। हाँ, हाँ, तू हमरे ही तीनों भौजाई का ठगी का आपन घर चलाए लेबो। अरे हम काहे खाली तोहरे तीनों भौजाई का ठगी था, हम तो हर जगह ठग। यह देखो, यह देखो, बात सामने आई। हाँ, हाँ, यह जाता है कहा कि खाली हम तोहरे तीनों भौजाई का काहे ठगी था, हम तो हर जगह ठगी था। ठगे कह के बस अगवा छोड़ दीस बतिया। ये जाओ, हम जानते ना रहन तोहरे लोग ऐसे करबू नहीं, रुको भाई ना करीत। ले लियो, भुट्टा ले लो हो। क्या मनई, हमरे लोग का दामो दाम पर दे दो खाई और जाओ गाँव में बेचो, बढ़िया नीमक उमक लगाई के। ये खाली तोहरे लोग ललचाव खड़ी होई के लियो भरे कूबत नाई है, देखात तो हम्मा ऐसा है। ये काहे तुहे हमरे लोग अद्धिम मद्धिम देखात है का हो? उ तो तोहरे सकलिए से लागत है। ए का बरबराने है? हमरे लोग का कुछ बरबराए सरबराए उन्होंने बताई दिया था। हे बाबू हटो, राही छोड़ो तोहरे लोग, हम्मा जाए दियो, नाई ले पैबू, नाई खाए पैबू। ए बहिनी, ए, नाई छोड़ा जाई रहिया। अरे जो तो राही छोड़ देबू तो बठेलवा लेके भाग जाई, खाहू नाई मिली। भौजी सही कहा थी। हटो, हटो बहिनी, जाए दियो। अरे हे मनई, अरे 15 वाला दसमा लगाई दियो ई। राम दे गौ के बहुत खाए का मना कहत है। एको रुपया नाहीं कम करब, हमार घाटा लागी जाई। ने गंवई गंवई घूमी थ अतने दूरे दूरे। तो कवन कही एम्पू टेम्पू से घूमत बाटे, एको रुपया पेट्रोले का लागत है कहूँ तहार? ए बहिनी, उहे तो कही थ रहिया छोड़ो, हम्मै जाए दो, तोहरे लोग के मान का नाई है, खाली बात का बतंगड़ करबू। गाय बजाई के हम बढ़िया आपन बेचत रहन, गहू नाई देथिउ। गाइए, गाइए चाचा जी, गा बजा कर बेचिए, कोई नहीं रोक रहा है। यह चश्महिया भर कुछ कुछ ठीक ही। हे दिल वालियों के दिल का करार लूटने, मैं आया हूँ गौवा में भुट्टा बेचने हो। ई बहिनी कुल मेहररुए के ऊपर जानत बा गनवा। ए, कहीं नहीं कह पावत दिल वालों के दिल का, कहीं दिल वालियों के कहत हौ। अरे इतना बौरहियो ना जानो मनई। सोचत है नाई के समझी। जाओ यहाँ से, हम भूज बेच के खवाए भन, तोहरे लोग खरीद भयू। दादा, तोहरे अस मनई कहूँ नाई देखेन, इतना लटकी है कब्बे से ती हमरे लोग एको रुपया नाई छोड़ पावत। अच्छा चलो, एक एक रुपया छोड़ दो कुल मा। पान ठू दई दियो। हाँ, पान जनी है, पान ठू दई दियो। काहे, एक जनी पहिलवे निकाल लिए रही, का भुलवावत हिउ? ऐसा गाड़ा बड़ा होश है। अरे ऊ घलुआ हुआ है। नहीं, नहीं, घलुआ उलुआ नाई। खेते में नाई फरा रहा कि तूर के लेके चला आए हैं। खेते में फरा हो तो चलो, ठू घलुआ दे दी। ये दीदी, घलुआ क्या होता है? अरे घलुआ होत है, जैसे चार पाँच ठू ले लो या 1 किलो 2 किलो ले लो तो हम एक ठू दुई ठू दे के फ्री मा, फ्री का घलुआ कह जात है। एक एक चीज गांव में सुनने को मिल रहा है। हाँ, पान ठू के साथ एक फ्री। अब नहीं गाएंगे चाचा जी? एक तो जुगुर छल्ला बहिनी के देवरानी खाली मजा लेवे करती बैठी ही। हाँ, जो तो वह ना होती तो और दमवा छोड़ाई, तो बिना छोड़ाए ना जाए ना दीत। वो देता कैसा नहीं है। अरे हाय, जो जिज्जी नाई बात माई है, सोची है भौजाई बड़ी दलिद्दरी नहीं। पूरा कहियो हो। हाँ जिज्जी, इज्जत पानी अपने हाथे मा है। ए मनई। काओ? अच्छा ला, 14-14 रुपया का पान ठू दई दो भूज के। हाँ, तो यस कहो ना, तोहरे लोग तो सोझे 5 रुपया छोड़ावे लाग रहू। ई का हो भौजी, काहे इरादा बदल दिहू? कम करे करे नहीं जाए अपने राही। क्यों जुगुर छल्ला बहिनी के समझावे? तनिक समझाए दो जिज्जी बात बदल के दूसर में। आ जाओ बहिनी, जुगुर छल्ला इतना किए गिरा है इनसे कि रुपया छोड़ावे। जाए दियो। अरे जिज्जी, बिना छोड़ाए तो हमरे लोग कब्बो केहू जाए नहीं देत रहन नहीं। हाँ, बकिर तो का करा जाई? अरे बहिनी, नाई जनती हो, 10-10 रुपया मा लावाला त 15 मा दिया है, और जौन 5-6 रुपया मा लावाला का 8-10 मा। अच्छा, ई बताओ, हम्मै इहो चिंतवा है कि हम्मै तो नाई लागत है सब जनी पैसा धरे हयू। अरे तू चुप मार के भूजो, हम जाइत है घर से अपने लाइत है। हो देखो हो बाऊ, अबहीं हो कुल बात रहा, वह तो हमरे मनमा लाग है। अरे तू भूजो, मनई इतनी अनाड़ी नाई है, हमेशा 100 रुपया अपने ब्लाउज में धरे रहित है, कि न कहाँ कैसे काम लागी जाए। आ मनई तू पहिले बतिया मान के होते, 14-14 रुपया मा भूजी का सबका दई दिहे होते, इतना बात का बतंगड़ बनायो। अरे बहिनी, तब्बो न मनतिउ तोहरे लोग, तो कचाई गई छड़ावत छड़ावत तब। भौजी भूजा थाली से खावा जात। हे मनई, अब ताको ना, चटकी से भूजो। हाँ, ठीक है। अरे बहिनी, जुगुर छल्ला यन्हा आपन निकार लेत है फायदा, ना जानो कि घाटा रहत है। अरे बहिनी, हनाते एक एक रुपया कम कइ दिहन कि ना तोहरे लोग का घाटा रहे ना हमार। हाँ तो है।